हाँ, तो अभी 2 हफ्ता और रहने दो, फिर आती हूँ। 2 हफ्ता का रहा दे, फिर डायरेक्ट इनके तेरहिन में आऊ। अरे यार, ई तो यार हमार उर्द तिली सब नास होइ जात है यार। ए बतावा ला, देखा था सब सड़ जाता है यार। एक जनी हमरे यहाँ, उनका तनको खेते बारी ख्याल न रहे, गए हैं नैहरे, बैठ गए हैं बस। घरे कौनो ख्याल नहीं है कि का सड़त है, का नाहीं। इन भगवानो मया होइ गया है, एकदम कह दे हमारे यहाँ नास करत हैं। इनका रुका भाई, हम बताए थे इनका पहले हम। एक तो नया सिम लइ लिहे यहाँ, नंबरवो यार न सेव कीन, कितना है नंबरवा यार, 811 2। हेलो। हाँ, हेलो, हम बोलत ही। हाँ, बोलिए। ई बतावा तू हमको पहले। हाँ। और भाई, एकरा हियाँ का करता है? अरे यार, देखा था, उर्द हमार नास होइ जाती है, तोहका तनको ख्याल वाल है ना खेती बारी के, हम कहते हैं। क्या? तनी नेटवर्क में आवा, आवाज खिच खिच जाता है। हाँ, क्या हुआ? बोलिए। क्या हुआ? अंग्रेजी जिन छाँटा, हियाँ चली आवा, हुआँ चली गया है नैहरे, हियाँ आके ढेर देखत या, उर्द तिली सब नास होती है। लेकिन ये तो है, उर्द खराब ना है भाई। आपका नाटक हो गया, 2 दिन आती क्या हूँ तो आप मेरे पीछे पड़ जाते हो, आओ घर आओ, घर आओ। अरे घर का मतलब थोड़ी है, होती कि अरे तुहूँ हम कुछ ख्याल करा खेते बारी के, हम अकेले कहाँ कहाँ टक मरी, भैंस गोरू देखी, खेत बारी देखी। मेरा तो देखना पड़ेगा ना, यहाँ पे आई हूँ। हाँ? यहाँ भी तो देखना पड़ेगा। मतलब तोहार बाप बियाह हमरे हियाँ करे है कि तू गया हुआँ देखत ही, हमका ये पहले बतावा। हाँ, तो मैं तो पूछ के आई जब ऐसन बात रहत, बियाह ना करती। अरे पूछ गए है, तो एकर मतलब थोड़ी है कि तू साल साल हुआँ रहबू। हम का करी हियाँ अकेल? हम केकरे सहारे जी, बतावा हमका। हाँ। मैं क्या बताऊँ, अभी मुझे यहाँ पे मम्मी पापा बीमार रहते हैं, बताया तो था ना कि बीमार है इसलिए जाना है। अरे तो तोरे हम मम्मी पापा के ठेका ले आई, बियाह करे, हमारे गोड़, हमारे गांठ पकड़ लिया, हमारे क्या इलाज करे, बतावा हमका। हाँ? उससे पहले तो नहीं था जब मैं वहाँ पे थी, अभी कैसे हो गया? ढेर का अंग्रेजी जिन छाँटा करा, समझू ना, 4 दिन चली गया का नैहरे, तो हुआँ तू अंग्रेजी बोल दिया, तू सीधे एक काम करता ही, हम या भेजत ही भाई हमने, लल्लू, तू जा जल्दी लिए के अपने भौजी को तू। हम जाब अब ना। काहे? मेहरारू लिया वो खुद हमका पठवत है, सढ़ुआ लिया वो खुद अपना जात है। जा पे लिया आवा। अरे यार, तू वहाँ ये तरह तू जा बबुआ? ना हे, सढ़ुआइन हो तो चला जाए। मैं अभी नहीं आऊंगी, अभी मम्मी पापा का तबीयत खराब है, तो जा लिया आवा। हमार तबीयत खराब है, हमार क्या इलाज करे, पहले बताओ हमका। रमेश भैया है ना? तो रमेश भैया इलाज करिहैं? अरे, तो हम कौन इलाज करब? हैं? हाँ, कर देंगे। दवा है ना, दवा खाइए, और क्या करें हम? अरे, तू आ जाबू, दवाई हमार सब सही होइ जाए, तो तू हमरे दवाई हू तू। जा, तू ही ले आओ दवाई, वहीं चला जाए। का चला जाई यार, हुआँ जाए पा रहा, तो सढ़ुआइन ढेर के यहाँ घेर लागत ही, जीजा का लाए हैं, का लाए हैं, छेना वाली मिठाई पहले हेरत ही सब जनी। हाँ, तो ले जा कर। मैं वही तो बोल रही हूँ, मुझे जब आना रहेगा तो मैं आपको बता दूंगी, फिर मैं अपना आ जाऊंगी, जैसे आई हूँ वैसे आ जाऊंगी वहाँ पे फिर घर पे। हम कहा तही, उ जौन है, उ राम खिलौना तो है भैवा छटकवा, ओका कह दे पहुँचाए दे इज्जत साथ, बस ओका इतना जाई नहीं, मजा आई ना, बात बहुत आगे बढ़ी है अभी। वो इतना खाली नहीं रहता है, ठीक है, वो काम करता है अपना। बहुत पढ़े बहुत गया का? का बाटे, इतना खाली ना रहते हैं कि इतना बिजी यहाँ होए, सार नहीं क्या? हाँ, तो और क्या, आपकी तरह थोड़ा खाली रहता है, खेती बाड़ी तो ना करता, वो सिर्फ अपना बाहर जाके काम करता है। काम करता है तो तू का चाहत है, पहले बताओ, तो हियाँ आवे चाहत है कि नहीं? अभी नहीं, अभी 2 ही दिन तो हुआ है। तलाक दे, दूसर करा यार। 2 ही दिन तो हुआ है। हम दूसर बियाह कर लेब, जान लो, मजाक ना करते ही। ये क्या हुआ अभी? ऐसा तो ना कोई करता है। हिंदी में बात कर पहले, अंग्रेजी छाँटत है ढेर। पढ़े बहुत ही है का? पढ़े यहाँ तब कुत्ते नहीं हुआ नहीं हम जाएंगे। यहाँ कूदत ही जाए, अगला टांग हुआँ जाए पड़त है 10 कोस। हिंदी तो बोल रही हो, और क्या भोजपुरी तो ना बोल रही, हिंदी ही बोल रही हूँ। हिंदी बोल रही हो तो यहाँ फटाफट आ गया यहाँ, समझती हो कि नहीं तू मेरे को? ले, नहीं। ये अपना तो मेरे को कितना मानती है तू? हाँ? क्या इसमें बताने की जरूरत नहीं है? नहीं, मेरे को मानती कितनी है तू? क्या अरे? मैं भी जितना एक पत्नी अरे, जाया जाता है यार, बोला था। चला ठीक है, तू जल्दी चली आवा, हमका जाए का गया, हमहू जात ही, सब जाता, हमहू गया जाए का है, दर्शन करे। हाँ, तो आप जाइए, मैं आ जाऊँगी। अरे तो बिना आए तोरे हम चला जाब? मेहरारू चेहरा देख के जाओ जा, नहीं साथे जाओ जा, साथे साथे चले गया है गया। चेहरा नहीं देखे हो आप, 2 दिन क्या कर, 2 दिन तो मुझे आए हुआ है। फोटो देख ले है ना। अरे 2 दिन तो देखत या भगवान मारता और दिन नास हो गया है। तू कम से कम आए रहो खेतवा तो कम होत रहे कुछ। घर खाना बनाओ, खेते काम ना होए। लेकिन यार, तू तो ये तो गुप्ता खेत दिखावत है। चुप रहा यार। मुझे खेत पे जाना थोड़ी ना है, मैं खेती थोड़ी ना देखने आई थी वहाँ पे। चला ठीक है, तू उड़ा, कौनो बात नहीं ना। कनिका भी ऊ है वेरी हैंडसम, ऊ है सुंदर, यह थी ज्यादा तू हमको नचावत यह तू। अगर हम बिगड़ गए ना तो हमका तू जान ला सीधे सोझिया ना पउबे कि जान ले। हाँ, तो वही ना, क्या मैंने कुछ क्या किया है? बस यही बोल रही हूँ ना, अभी कुछ दिन रुक जाइए, इतना जल्दी मत बुलाइए। 2 ही दिन, 3 दिन हुआ, आप मुझे खाने में भी ये कर देते कि आप खाते टाइम भी तुम बोलते हो, "आओ, आओ।" आओ, आओ, 2 दिन से चली का गए, 2 दिन से चली का गए है, तोहरे माई के बुखार पकड़ ले है, बाबू को हो गया है, और हमका का का हो गया है, एक के ख्याल करे। ये निकुरा जाता है। हाँ, तो बताइए ना क्या हुआ है, ये तो बताइए। का बताई ले, मैं बताओ तो है, वहाँ मूड खराब पकड़ ले, अपने बदला है नहीं से। हेलो। हाँ। अरे तुहिन सोचत रहत है ना, वो है एकदम खतम हो चला जाता है, चली आवा। हाँ, तो वो अभी 2 ही दिन तो बताओ, मुझे 2 ही दिन हुआ आए हुए, तो इतनी जल्दी में क्या हो जाता है? अरे तो अबे कितना दिन रहबू, दुइये दिन भा है तो। हाँ, तो अभी 2 हफ्ता और रहने दो, फिर आती हूँ। 2 हफ्ता का रहा दे, फिर डायरेक्ट इनके तेरहिन में आऊ। ले बतला यार तू। नहीं तो भाई हमसे कुछ उल्टे सीधा निकलत है। हेलो। हाँ, बोलिए। हम कुछ ना जाने, तोका आज कौन दिन आवे, बताओ। पता ना कौन दिन है। एक तो लॉकडाउन का लाग गया, दिन ना याद रहत है। उनके यहाँ वो शेर बहादुर सिंह वो कब रहा यार? ठीक है, सनवा। बुध का रहा है? हाँ। बुध आज बिफा है, आज बिफा है। हाँ, तो 3 ही दिन तो हुआ है ना। हाँ, तो सुना, शनिचर से होमुर से हेमुर आवे चाहिए, शनिचर चली आऊ। हाँ, देखा जाए। हाँ, देखा जाए। बता। का देखा जाई? आने को। तेरी माँ का हम डबल बहन फिर दामाद लागब, जाने रहू, फिर मूड ना खराब करू हमारे। अभी बारिश हो रहा है यहाँ पे, क्या करूँ, कैसा कुछ समझ में नहीं आ रहा है। यहाँ बारिश हो रहा है बहुत। अरे तू जहाँ जाबू हुआँ बारिश तो होबे करे। हाँ, तो समझा करिए ना, अभी बारिश हो रहा है। बिजली एक हफ्ता और रहने दीजिए, फिर आती हूँ ना। हाँ, मारे यहाँ बदरी इहू कहती होइ गया है, उहू कहती कहती है। चलते ही हो हम फिर आपस में। चला ठीक है, रखा जिन आवा, परेशान कैले। ठीक है, रखा तो यहाँ। हाँ, ठीक है, रखिए, आऊँगी एक हफ्ते में। हेलो। हाँ, एक हफ्ते में आती हूँ। तनी एक ही कुछ बोल दे, तनी रोमांस नहीं, फिर मनवा फ्रेश हो गया है हमारे। क्या बोलूँ मैं? अरे कुछ जवन एक ही कान के अब फोनवा से फलाइन के देत हन, वही दे दे। हेलो? ई साथ जब फलाइन के आओ तो नेटवर्क, हाँ, बोला। हाँ, बोलिए, सुनाई नहीं दे रहा है। अरे, वह जवन देत हन सब, वह दे दे तनी के। क्या देते हैं? चला ठीक है, रखत है, तोका ना सुनाए, तोहार नेटवर्क फेल हो गया, हम जानत है जब हमका कोनो चीज आवत है। ठीक है, रखत है, जा, बाय।